आज हम राजा लेकिन का बताई, पतरकी के मारत हम जानत ही यार, वीडियो में बना पाऊ का? यार, हल्ला मचाए बाबा, ये का बताई, का कह रहे, माइक और घुमाए ले, लेकिन ये पतरकी हमार वीडियो बनवाए न दे, जान के घुमाए से, तब इतना बढ़िया रोल आज रहा। बंद मिले हमका लागत बा। अरे राम, इतना हल्ला मचाए, का बताई? आवाजे न सुनात बा। कैसे बने वीडियो राम? जाइए, एका बिगड़िन दे क्या? एका कहे रहे, वीडियो समय से जब बनाई थे, तई आपन जवन है, आवाज धीम करवा दे, लेकिन का बताइए का? और कोई और हमार काल में कहाँ गायब होई है? ये रामायण सब दिमाग भाई खराब के सुनाता ही नहीं इनके। कहाँ गए हो झगड़ू? अबे राजू, आवा का करे रामायण यार? रामायण भगवान के कथा है, लेकिन अब अजिया रस की धीम कइले तो ज्यादा ठीक रहत। और क्या? अरे क्या एक मोराने दे आई, बताई तो। बात है, आई कह जाए सवेरे पे कि आवाज धीम करवाए। आवत है उड़ान देख, तबे वीडियो बने। अब हमारे इनका पहले फैसला हो जाए, तबे वीडियो बन पाए। इनका चार बात सुनवाई करे, इतना सहेजे रहे कि आवाज नहीं करे, लेकिन बहुत अपने आप लगावत ही न, इनका आज हमारे इनका फैसला हो गया है। तब वाले सवेरे से परेशान है, तब हमारे डिस्टर्ब हो जाए, तो बताई थी। अरे जल्दी जल्दी अगर बन गया भाई, खत्म हो गया तो बताओ। हमें जल्दी जल्दी का करी? तोरे तो हमार वीडियो चक्कर में बना मार ना करी, हाँ? बेटा बिया खाने आई तो वीडियो तो बनवा, आने दिन बनाओ वीडियो, कौन जरूरी बात वीडियो बनवा, खेत में जाते बच्चे वीडियो बनवा, आई ना लाई, फालतू में। अरे सुन, तोरे बड़ा घमंड होत बा का? हम काहे तोरे डटवा में मार करवाइया? तोरे भगवान के नाम ले लेके मर बता। दुनिया में भैया भगवान के नाम पर भी जाएगा। तोरे वीडियो चक्कर में भगवान के नाम ले ले। भाई भगवान के नाम लेते हैं, ठीक करते हैं, लेकिन अब अजिये धीर कह दे, ये कहा था। अब अजिये धीर कह दे, हमारे को धीर नहीं होता। चल, मैं तुम्हें चल गया। भाई, हम बता, तू वीडियो बना, बनवा। भाई, हम सीधे ना से। तो का काल परव 3-4 दिन पहले से सहेजे है ना, कि आवाज धीर कह ले ना। आवाज धीर ना का कह ले, आवाज धीर ना जा, जो कर तो कह ले, जा। जा तो जा ना, FIR कह दे तो। जा, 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 जा। पुलिस वाला फाइल कर ले, जा। और सारा घमंड हमारी 1 मिनट में खत्म करवाई, दौड़ा काहे के? हाँ, जा, तू कर ले। आई रुका, तू समझेगा, आई रुका, तू समझेगा। ना, तो मैं रुका, समझे, जा, तू कर ले, जा। भाई, हमरा बताओ। लेकिन आज मैं लड़ाई ना करो, जा, तू लड़ाई। अखिया निकलवाए ले, अखिया निकलवाए ले। तुम्हारा अखिया निकलवाए, मैं काम कर ले। देख ले। देख ले, तैयार। आज तो मैं समझाई दे, तो सारा घमंड टूट गया। हाँ, जा, जा। हाँ। कैसे आएगा?